अरे केहू बा हो? हाँ भैया। केहू देखात नाई बा है। अरे नंदोई, बड़ा सबेरे चला आएन हो, देखी ता। रहा नहीं जाता। सरहजिया नाई देखाता। अरे नंदोई, पालागी। अरे का सरहज, का उतापात मचाए हऊ? का भा नंदोई? अरे हमार पैर छुअत हऊ तू? अरे तब बड़ बड़कवा है ने तो पैर न छुअब? तो वहाँ कहाँ बैठत हऊ, हे पर बैठा। अरे नाही नंदोई, अब केहू दिखाई जाए तब। ए, रहा नहीं जाता। अरे काई दुहू नंदोई से बतियात रहे, केहू बेगाना थोड़ी बतियात रहे। अरे धान ओन नाई लगावत हऊ का, एकदम चमकत हऊ? अरे नंदोई, घरक मनइया सब तो बाय ने, का हमहीं बाटी खेते में जाई? हाँ, बहुत सही, ऐसे जय दिन बची रहे तऊ दिन। और हाल समाचार? हमार तो ठीक बा नंदोई, अपन सुनावा, कैसे चला है हमरी ओरी आज? अरे बस तोहई भेंट मुलाकात करे के रहत, हम कहे चली मिली लेई, ढेर दिन होई गया। अरे साले। अच्छा नंदोई, हमारी याद आवत रहिल का? नाहीं, मजाक करत रहे। और दरअसल हमरे यहाँ धान लगत रहा न, त 10 बिस्सा के बिया घट गई। मलकिन कहत रहिन कि का यार वह ढंडत है, चला हमरे नैहरवा, हमार भौजइया उपार के दे दे, लेत आवा एक बोरिया। जब देखा तब लेवाई बदे फाट परा रहत है। का कहू? कुछ ना नंदोई। अच्छा ई बतावा, खाली हाथ आया का? अब खालिए हाथ आउब ना, अरे बियवा तू देबू तो बोरियवा रसिया तो देबे करबू। अरे मान ला सब ससुरारी जाला तो छुच्छे थोड़ी जाला। समझ गया। अच्छा अच्छा, समझ गए, समझ गए। रहा नहीं जाता। अरे हम तोहे बिना सरहज मिठाई ले आए है। हाँ। क्या बात है सर। हला ला, बस तुहा भर खाऊ और केहू के दिहू जिन। ई का लइका नंदोई? अरे मिठाई हउए। अरे ससुरारी सब जाला त का ऐसे ही चुल्लू भर लेके जाला? अरे तो उतना पैसा कौड़ी होई, चाहे जितना पैसा रहा, सब बेहन डलाई के पानी भराई दे दिहा। जाना तू जेब खाली बा ना, एडजस्ट करा। जब बेचब बाचब धान उन तो फिर बढ़िया ले जाउब जौनपुर के इमरती खियाउब। हमरे किहे आइला है बिया आने नंदोई, ई बतावा 10 बिस्सा में केतना बिया लगाला? हम्मे तो लगाला दू टेम्पू लेके जाबा। अच्छी है नान भरे के डिब्बन तुहे मिठाई मिला है। अरे यार, तू सबन हमेशा दूसरे के मुँह जोहत हू। आय कि केहू मिठाई ले आए त खाई, के कोपर लियावे त खाई, के जामुन लियावे त खाई। यार, तोहार तो उनका आदत नाहीं जाए। दे यार, मर्दवा, चल अब हम खाब पानी पियब। हर सीजन में तो पहुँचा रहत है। दहेज कम दे हऊ, उतना समझ ले बिया दे। हाँ, दहेज कम देहले बाटी। तो कहाँ अपने ससुर से कहा, इतना परिवार हन, गबड़ा भर दू ठे सरहज हन, उन्हें चट चट ठे लड़िका बाटन। है, ये नान भरे के लेके ला, हमही तो ना खाए पाई बतने में। आ, देखा, बाहरे मिठाई गिरता। हाँ। हाँ, हला, हला, तू पनिया पी ला पुना के। हाँ, तो रहे दे, हटा। जा भैया, देबू ना बियवा? अब्बे यही तोहार सास ससुर धान बैठाए के ने बैठा रहा, तब तोहका पानी देइहैं, फिर ये मीठा थमाए दिहा, तब तोहका बिया दिहे, लेके जाया। जा, जब ऐसन इज्जत ना, तब रुक के का करब, हम खरीद लेब कतौ, समझू? हाँ, तो के बोलाए रहा, चला आया फाट परा तब तक। जा यार।